उठौवल बेली बहारि डरउ अंगना, उठौवल बेली बहारि डरउ अंगना। बड़की अम्मा, हम आइ गएन। अच्छा, आइ गयो? भला भए बताइ दिहो, नाहीं तो हम नाहीं जानत रहेन कि तू आइ गयो। अरे बड़की अम्मा, तू बहुत बढ़िया मजाक कइ लिया थी। हाँ, हाँ, मजाक काहे ना करब? और तू हमार देवर न लागो, यही से तोसे मजाक करित है ना। भगवती धरू कहूँ का। का भवा बड़की अम्मा, काहे रिसियान हउ? बड़के बप्पा कुछ कहिनी का? बड़के बप्पा का कहिहैं, उनके कौन हिम्मत बाय रे? उनके औकात बाय कुछ कहे का हमें? कहि दिए ना, तो वही दिन उनका हम नोच घोच के धई दी हम। अब भैया का बताई, तोहरे सबके पते हुए कि काहे हम रिसियात हैं, जौन ई चला जाए। और आज बनइत हैं आलू मटर के पूड़ी और खीर। और थोरे बा भैया, अब्बे जौन है यहू बटाई ली, तो हम काउ करब? एका देखई में छोट न जाना, ई बहुत ढेर के खात है। जान ले दुई मनई खाना अकेले खात है ई। अरे हमार बड़की अम्मा, कितनी नीक लागत हउ तू। मेकअप वेकअप कराए हउ का बड़की अम्मा? तोहार गलवा दोनों जैसे टमाटर नियन लाल होइ गए बाय। अच्छा हट जा लल्लू, वही बार रहा। ये चुल्हिया में कहाँ घुसरी आवत है? ये खाना पीना बनइत है ना। घर के मारे बन में फिरे बन में लागे आग। उहे हाल हमार भई बा आज। केहू हमका पूछत कर नाहीं ना। बेटी हमार माई भगाई दिन घरे से। हम तो सोचे हमार बड़की अम्मा सबसे ज्यादा मानत ही ना, लेकिन इन्हें हमका जना भगवाइन पे लागी है। हाँ? का भवा रे ललुआ, कस ते मुँह लटकाई लेहिस? आ काहे तोर माई भगाए हैं ना? का बताई बड़की अम्मा, जाइत है हम चला जाबे यहाँ से, हमें केहू ना पूछत तर बाय। अरे बताओ भैया का भवा? ऐसन गुस्सान उसान ना रहन भैया, ऐसे हम का करी दूसरे के ऊपर गुस्सा तोहरे ऊपर उतर गए। अच्छा हम माफी मांगित हैं बस, माफ कर दिया हमका। अब बताओ का भय? अरे हमार बड़की अम्मा, कितनी नीक बाटू तू। तू ही ना है हमार, जैसे लागत ना कि हमार महतारी तू ही ना हो। और हमार जौन मम्मी है ना, वो तो हमका देखी बरी जात हिन। हाँ, उनका कहे खाली उन्हीं सलवरिन का मानत हिन बस, हमका ना मानत हिन। बड़की अम्मा, बहुत जोर भूख लागी बाय, कुछ बनई हुआ तो दई दिया बड़की अम्मा। बहुत जोर भूख लागी है, जान ले पेटवा में चूहा कूदत बा, चूहा। अच्छा, तो ई बात ही बा। तबे इतनी देर से मस्का लगावत रहा ई हमरे। जौनी चीज के ताईं हम डरात रहेन, आखिर में वही चीज आइके आगे उतरा। अच्छा ठीक है, चला वही बार बैठा, अबे बनाउब तो दियब, ठीक है? अबहीं बना ना है ना भैया। ठीक बा बड़की अम्मा, हम बैठी थे ना, कौनो जल्दबाजी नाहीं ना। बस तू हमका ये बताई दे, का बनावत है आज? कुछु ना भैया, का बनउब, इहे जौन रोज बनत उहे आजो बनत बा, बस ये थोड़ी के नौआ चेंज होइगा बा, और का। का बड़की अम्मा, नौआ चेंज होइगा बा? अरे भैया, वो नहीं तोहरे जौन बड़के बप्पा है निपुअर, वो नहीं धुचियान रहे, कहिन कि आज बनवा मटर आलू पूड़ी और खीर। तो हम कहेन अब रोज रोज कहत है, लाव आज बनाइन दी। आ थोरे बा भैया, ज्यादा हइयो नाहीं बा। इहे बस खाली जौन है, कहेन दुई पूड़ी उनका होइ जाए, दुई पूड़ी हमका होइ जाए। लेकिन चला, तू आए है तो चला अपने वहाँ से तू दई दिया भाई, वहाँ से और का। देखा, कैसे हमार बड़की अम्मा हमका उल्लू बनावत हैं। हम ऐसे नहीं ही आए ना। हम बड़के बप्पा के सुने रहे, उनके सुखे चाचा से कहत रहे हैं कि आज हमरे इहे बने, तबे हम सुन के चुप्पे मारे हियाँ चला आए नहीं। केहू कानो कान नाय भनक पड़े दिहन। जा लल्लू, ऐसे हमरे रसोइया में तू चप्पल जूता पहिने ऐसे बैठ गए हैं? मतलब चारी ओर से गू मूत काढ़ के आवत है वैसे, और ऐसे आके बैठ गया तू दन्ना धनी। अरे बड़की अम्मा, हम जौन है गोड़ वोड़ धोए रहे ने तो जूता पहिन के आए ने, और गोड़वा उठाए उठाए के हम चलत रहे ने, जौन है भुइयां में नहीं परा हा, बिल्कुल नहीं। और जूता एकरे मारे हम पहिन के ऐसे बैठ गए ना, बहुत जाड़ लागत बा बड़की अम्मा। हाँ, हाँ, जूता तो अपने कनवा में टांग के आया है ना, वहाँ चंदन छिड़का बा हुआ रहिया मा। तोहरे ही जाड़ लागत बा, अतना लादे है तब सूटर फूटर सब, दस्ताना वस्ताना हाथ में लगाए है। एक ठी हमका देखा, हम तो कुछ पहिने नाहीं हैं, इहे साड़ी एक ठी लटकाए हैं बस। अरे बड़की अम्मा, तू जौन है फैशन बना पहिने हो, हम फैशन वैशन ना देखाई तो। हाँ, हम कही जब जान बाय तो जहान बाय, तो जरा बच्चा रहे ना, तो बहुत जौन है फैशन आई। हाँ दादा, हम फैशनवे देखावते हैं, हम न फैशन देखाउब तब के देखाए? अच्छा हे बड़की अम्मा, गुस्सा ना, एक ठे बात बताई? हाँ हाँ भैया, बताओ बताओ, कौन बात ही बाय? बड़की अम्मा, पता है, हमार अम्मा कहत रही कि बिहान में फरा बनइहैं और जौन है हम तोहरे ताईं चुप्पे से लेके आउब, ठीक है? फुरे भैया, फुरे। अच्छा हे भैया, लेके आया जरूर, ठीक है? भुलाया ना, नाहीं तो फिर आज के बाद हमहू तोहका खाब ना दियब, बताए दीत है ना। और लेके आया जरूर। अरे बड़की अम्मा, अगर लावे के ना होते तो का कर तुमसे बताइत? अब तू इतना हमें खवावत पियावत हो तो हमरो तो धरम बाटे, हमरो तो कर्तव्य बाटे कि हाँ, अपने बड़की अम्मा का हमहू लाए कुछ खवाई पियाई। कितने नीक बाटे बेटवा तू। नाहीं भैया, तू बहुत नीक है, ठीक है? तुहिन का हम मानी थी, जान ले पूरे टोला मोहल्ला में जितना तुहे हम मानी थी, मोहाई थी, उतना हम कौनो गेदहरन का नाहीं मोहाई थी।